अरे मम्मी, मम्मी, अरे मम्मी, हमका दूध भात दियो, हमका दूध भात दियो, बहुत जल्दी, हमें भूख लाग है। नाहीं मम्मी, हमका दियो, योगी के ना दियो, हमरे बहुत जोर भूख लाग गया। योगी पहिले खाए के आया है संसद भवन में पूरी सब्जी। नाहीं यार अखिलेश, हमरे भूख बहुत तेज लाग गया। संसद भवन में पूरी नहीं यार, दोनों ही नहीं रहा, या तो का हुआ, हमें खाना नहीं मिला हुआ, हमका खाना खाए के नहीं मिला, बहुत जोर से भूख लाग गया, हमका जल्दी दूध भात दे दियो मम्मी, हमका दूध भात दे दियो। ए बेटवा, तनी सा सबर करो, दोनों जने हमार बेटवा, तनी सा सबर करो, तुम दोनों जने का मैंने खीर बनाया, खीर पूरी देवे, तुम सब परेशान काहे का हो? परेशान ना हो, तुम दोनों जने का हम खीर पूरी बनाए हन, तुमका बैठ के दोनों जने के खउबे अबे, काहे कि हम एकदम फुर्सत में हन, हमार सरकार तो बनत नहीं ना अब, काहे कि हाथी वाथी मर चुकी है, अब हमार सरकार खत्म, अस्पा बस्पा। तुहिन दू जने हो सरकार में, काहे कि भाजपा सपा दुइये लड़े वाली सरकार है। अब हम तो यही रसोई घर में खाना साना बनउबे और काहे लायक तो हन नहीं बेटवा। तुम दोनों जने जौन है कस के चुनाव लड़ो और जौन है चुनाव बार बार जीतो। लेकिन योगी बेटवा, एक आध बार अखिलेश को मौका दे दो। तुम तीन चार टाइम से लगातार सरकार में रहत हो, बेचारे इतना चुनाव प्रचार करत, पैसा खर्चा हुआ तो तुम एको पैसा नहीं देते उनका। बेचारे इधर उधर भीख मांग मांग खात हैं। एक आध दाईं सरकार महू बन जाए दो कई साल तक। और जब से मुलायम भैया रहे तब से सरकार इनका नहीं बनी। अब बेचारे वो तो मर गए, लेकिन अब सरकार बनाना नहीं चाहती है, तो एक आध दाईं मौका इन्हों दे दियो। बार बार तुहिन सरकार बने है, बेचारे यहू तो इन्हों लड़का बच्चा है, भूखन मरी है। और डिम्पल हमार पतुआ है, वहू तो कुछ चाहिए, वहू तो कुछ टिकुली बिंदी टाइप पैसा चाहिए। अब जो 3 साल से सरकार नहीं बनती है, कहाँ जाए भीख मांगे बेचारे? अरे मम्मी, बात तो सब सही है तुहार, लेकिन ये जौन है सरकार बनावे के चक्कर में, ओवैसी चक्कर में रहा थी, ओवैसी सालन का चक्कर में रहा थी, यही मारे चुनाव नहीं जीतती। हम कही तो धार्मिक चीज करो, राम मंदिर बनवाओ, वहमा सम्मा देखो हम चार पाँच दाईं लगे हैं, चार पाँच दाईं सरकार बनी, ओवैसी चक्कर में रहा थी। अब ये इनके सालन के मकान ढकेले के चक्कर में रही थे। ये दोनों जने के हमार पटे तबे सरकार बने, ओवैसी के चक्कर छोड़ें, काल से सरकार बनावें, नहीं तो ये कबो सरकार बना न पइहें, ओवैसी के चक्कर में रहिहें तो, नहीं तो इनका रामचंद्र बाबा हमेशा गरियावा करिहें। तुमका हम बताई दी, काहे कि वह ओवैसी के चक्कर में नहीं रहती, बार बार सरकार बना रहे हैं और जौन है ई श्रम कार्ड पे 5 लाख डेली दे रहे हैं। ओवैसी के चक्कर छोड़ दियो, तुरंत सरकार बनब चालू हो जाए। यार तुम समझते नहीं योगी भैया, ओवैसी के चक्कर में नहीं रहे, हम पूरे हिंदुस्तान का लाइके चलाते हैं, लेकिन तुम जौन है हमका ओवैसी के चक्कर में बतावत हो। ओवैसी के चक्कर में बहुत मनई है यार, तुम जौन है खाली राम मंदिर चक्कर में बार बार चुनाव जीत जात हो, हिंदू हिंदू कह के। अरे कम से कम वो हिंदुस्तान में रहे हैं, उन्हों जिए का हक है यार। हम ओवैसी के चक्कर में है तो सबके फायदे के ताई रहे थे, तुम कहा तो ओवैसी के चक्कर में रहा थे। अब जब वही ना रही मुर्गा के खिलाए, लेग पीस कैसे बने? सही सही बताओ पहले हमका तुम। और तुम तो जौन है सधुआए गया हो, हमारे सबके भोजन कहाँ से आए? हैं? कबो कबो मनोरंजन के साथ काम हुआ था हमारे सबके, लेकिन पर तुम सरकारें नहीं बनाई दे रहे, बताओ तो हमका ओवैसी के चक्कर में रहा थी। ओवैसी के चक्कर में काहे रहत भाई? हम अपन सरकार चलाई थे, जीते ताई कुछ हम अपने दिमाग से जो दिमाग लगाए रहे, दिमाग लगोबे तबे आगे बढ़बे। ओवैसी के चक्कर में नहीं रहे तुम। आपन ज्यादा या बकचोदी अपने पास रखा करो, हमका ये सब ना बतावा करो। तुमको हम बता दी, इस तरह के लाड़ा पाचा करे को तो हमका ना कहवा करो तुम। ओवैसी के चक्कर में रहा तो हमका बताओ कि जौन है कि लेग पीस खाइहैं, इनके मुँह तो देखो, लेग पीस है, खुदे के मुँह है, लेग पीस खाइहैं। ये ओवैसी के चक्कर में सारे घूमन है। अरे अब बनो तो हमारी तरह साधु बनो, कुछ काम धंधा करो, पुण्य के काम करो, मंदिर संदिर बनवाओ, इधर कहूँ मस्जिद बनवाओ, कहूँ उधर काम करवाओ। तो तुम बताओ कि वहाँ लेग पीस खाइहैं, इनके लेग पीस ना किया है, लेग पीस खाइहैं। साले मुर्गा, मुर्गी की तरह मुँह है इनके। तुम ज्यादा साले सरकार न बना पइहो कबो तुम, तुमका हम बता दी, तुम कबो सरकार न बना पइहो। ये खाना बनावत बनावत इनके ही सरकार खत्म होइ गए। बसपा, भाजपा सब, बसपा, कांग्रेस सब चली गए, खाली भाजपा बची है, तुहूँ जाए वाले हो। तुम सरकार न बना, ओवैसी के चक्कर में रहियो, सरकार जिंदगी में न बना पइहो। साले लेग पीस के चक्कर में रहत ही। अच्छा तुम लार न चाटो, बार की बकचोदी न करो, अब हमरे पेट में दौड़त है कुकुर। अम्मा पहले बताओ तुम्हार खिरिया बनी और कि नहीं बनी? हमका खाए के मिले कि नहीं मिले? हम जाई उत्तरगांव सैनिक हियाँ चाट खाए के आई। अब तो पहुँचब सम्मान के साथ बनाई जादो। जय राम, आओ चाट खाइयो, आओ, अबे भूज के ही है। बहुत बढ़िया।